हमार लड़िका एतना हमरे पोती के शादी हेरी डारिस, लेकिन कहूँ रिश्ता तय नाई होत। दुनिया एतना दहेज के लालची है कि बिना दहेज के सदिये नाई करते। लड़की चाहे जेतना पढ़े लिखे काबिल होए, लेकिन दहेज देबो तब्बे शादी करिहैं, नाई तो नाई करिहैं। लियो सासू अम्मा, चाय पी लियो। अपने लड़िकवा का गोरित है, अबहीं आए नाई दुलहिन। आइ गे सासू अम्मा। आइ गयो बेटवा। का भय भइया, जहाँ गए रहो तहाँ बाती नाई बनी? का बताई अम्मा, गए तो रहेन अम्मा, लेकिन घर दुआर ठीक है, खेती बारी है, लड़िका पढ़े लिखे है, सरकारी नौकरी है, लेकिन का बताई, एतना रिश्ता ढूंढ डारेन अपने बिटिया का। अरे तो बढ़िया किहो ना। लेकिन वह है ना, सब चीज तो अच्छा है। लेकिन का भइया, दहेज मांगत हिन? वह तो अम्मा, खेती बारी तो बहुत कुछ है, घरो दुआर उनके है, लेकिन अपने सके दान दहेज दिए का कहाँ एतना पहुँचानी है। दान दहेज तो बहुत उनके सब जने मांगत हैं। अपने सब गरीब आदमी हैं, रोज के कमाए वाले, रोज के खाए वाले। अपने सबके पास खेतियो बारी नाई है कि लाओ एकाध बिगहा बेच के बिटिया के बियाह गौन कइ देई, तो कहाँ से एतना दान दहेज लइके आई अम्मा? हम तो यह कहित है, हे भगवान, बिटिया दियो तो अमीरे घरे दियो, गरीबे घरे न दियो। गरीबे घरे बिटिया दइ दियो जो, कहाँ से एतना दान दहेज जुटे के कहाँ से बियाह गौन करे? गरीबे घर के बिटिया कुंवारी नहीं है का भगवान? हे भगवान, कौनो मेर तन पेट काटि के अपने बिटिया का पढ़ाई लिखाई के एतना काबिल बनाएन, एतना गुण ढंग सिखाएन, भगवान से केतना मन्नत मांगेन त भगवान एक ठो हमें बिटिया दीन। आज वही हमरे बिटिया के कौनो अहमियत नाई है, बिना दाने दहेजे के कहूँ बियाह गौन नाई तय होत है। सही कहो रीता अम्मा, बिटिया दिए तो भगवान धन दिए, नाई तो बिटिया ना दिए। 15-20 रिश्ता अपने बिटिया की हेरी डारेनी, लेकिन कहूँ ऐसा नाई है ई कि केउ दान दहेज ना मांगत हुए। बिना दाने दहेजे के अपने बिटिया के बियाह कइ दी। गरीब एक बिटिया के बियाह लागत है कि भगवान ऐसे रहे के परे, कुंवारी रहे हमार बिटिया। हे बेटवा, चिंता ना करो, चहिया तू पी लियो। जे भगवान देहे है बिटिया, ते ही भगवान कौनो न कौनो रस्ता तो निकरबे करिहैं। भगवान खिया देरी है, अंधेरी नाई है बेटवा। हे भगवान, काहे हमारे गरीबे घरे जन्म दिहो? हमार अम्मा, बप्पा, दादा, दादी सब केतना हमरे बियाहे खातिर परेशान है। हे भगवान, काहे गरीबे घरे हम्मे जन्मायो है? का ऐस करी भगवान कि हमरे अम्मा बप्पा का सबका चिंता टेंशन दूर होइ जाए? का करी भगवान, बियाहे कहिए अगर मना कइ दी कि हम बियाह नहीं करब, लेकिन वह तो नहीं ठीक है। जुग जमाना ई मेर है, बिटिया केउ घरे राखत है। दुनिया कहत है टाइम से बिटिया के बियाह गौन कइ के बिटिया के घरे पठइ दियो। हे भगवान, कौनो राह देखाओ हमरे अम्मा बप्पा का। पी लियो जी, भगवान कौनो न कौनो रस्ता निकरिहैं। हो देखो, नंदोई जी आइ गे। नमस्ते जीजा। खुश रहा साले साहब, खुश रहा। सासू अम्मा, पाए लागी। खुश रहा दामाद बाबू, खुश रहा। हमार बिटिया ठीक है? हाँ, हाँ, तहार बिटिया ठीक है। अच्छा बैठो नंदोई जी, जाई हम चाय नाश्ता ले आई। नाही, नाही, चाय पानी न लाओ, साले साहब से मिले आए रहेन। रीता बिटिया का रिश्ता कहूँ तय भय कि नाही? नाही, नाही दामाद बाबू, रीता बिटिया का रिश्ता कहूँ नहीं तय भय। घर के आदमी हो, हमार दामाद हो, रिश्ता तय हुआ तो तुहें बताइत ना। का बताई, बेटवा तो हमार रिश्ता कम से कम बीसन ठो देखिस, लेकिन कहूँ दान दहेज के कहूँ तय नहीं होत है। का बताई नंदोई जी, जहाँ जात है तब यह सोचत है, बिटिया पढ़ी लिखी चाही, गुनी ढंगी चाही, संस्कारी चाही और दानो दहेज चाही। बिना दान दहेज के बियाह नहीं तय होत है कहूँ। तो समझ लियो, तोरे सबके टेंशन खतम। तोरे रीता बिटिया का ई बहुत अच्छा रिश्ता लइके आए है हम। कहाँ है रिश्ता, बताओ ई जीजा। हम यह चाहित है, यही सब अबकी तय होइ जाए तो अबकी साल अपने बिटिया का हाथ पीला कइ देई। फुफ्फा आए हैं का? फुफ्फा नमस्ते। नमस्ते, नमस्ते रीता बिटिया। और तबीयत पानी सब बढ़िया है? अरे फुफ्फा, अकेले अकेले चला आयो है, बुआ कहिया ले आए होते, बुआ का लाए होते मिल लेतेन, हमरे सब जनी बहुत दिन होइ गए नहीं मिलेन। रीता बिटिया, बुआ तोहरे तोहरे बियाहन में ही आई हैं। एतना बढ़िया रिश्ता है साले साहब कि तुहसे का बताई। 20 बीघा खेत है, लड़िका के कंपनी है, पैसा अच्छा खासा कमात है, दुई मंजिला के दुई खंड के बखरी बना है, एक बखरी मूँ लड़िका, एक बखरी मूँ लड़िका, 10-10 बीघा खेत दोनों लड़िका के परे, धन दौलत सब गुण संपन्न है, कौनो चीज के कमी नाई है। अगर रीता बिटिया का वह घर में बियाह होइ जाए तो किस्मत खुलि जाए, लेकिन अरे वाह, रिश्ता तो बहुत बढ़िया है। अगर हमरे बिटिया के घर मा शादी होइ जाई, तो हमरे बिटिया के भाग्य खुलि जाए। अरे जीजा, उ तो जनते है तू, इतना दान दहेज कहाँ दे पाइब हम? अपने बिटिया के इतना बड़वार घर मा बियाह करब, अब तुहसे का छुपाई, सब तो पता है। चिंता ना करो तू, दान दहेज एक्को पैसा का मांग नाई है, लेकिन बस एक्के कमी है। का जीजा कंडीशन है? हमरे बिटिया का जिंदगी का सवाल है, जौन है तौन साफ साफ बताए देहो जीजा। का है जीजा जी, जौन है तौन साफ साफ बताए देउ पहिलेन, बाद में लौआ बझौआ न रहे। का बताई साले साहब, लड़िका दुआहा है और उहो दुई लड़िका के बाप है। ई का कहत हो जीजा? ई कैसे तू सोच लिहो कि अपने लड़की का बियाह हम दोहा पहियर कइ देब? मने इतना दुलार से, लाड प्यार से पाल पोस के, पढ़ाई लिखाई के, गुण ढंग सिखाई के हम ई मेर किहन है, अपने बिटिया का दोहा बियाह हम करब? दुनिया में ये गाँव जवार टोला मोहल्ला का कहे कि लइ गई दोहा बियाह के आई, उ खुदे इनके बाप समान होए। समझे के कोशिश करो सरहज, रीता बिटिया का बहुत बढ़िया बियाह है। अगर ई मेर बियाह हेरबू ई, तो कहूँ बियाह पैबू नाई। जितना धन दौलत सब गुण संपन्न है, बस खाली उहे कमी है। और लड़िका अबहीं ज्यादा उमरो क नाई है, लड़के हैं दुई ठो तो दोनों छोटवारे हैं। सोच समझ लियो सरहज। अपने समझ से सरहज बहुत बढ़िया बियाह बताए दिहन हम, हमार बतावे काम रहा, आगे तू सोचो, काव करे क है, काव नाई करे क है, लेकिन यस बियाह सब गुण संपन्न हेरबो ई, तो कब्बो नाई पइबो कि कहूँ इतना बढ़िया बियाह तुहे मिल जाए। बस खाली वही एक्के कमी है, और कौनो कमी नाई बा। बस जीजा, आपका बात हम समझ गएन, अब हमें समझे के कौनो जरूरत नाई है। इतना बढ़िया, इतना रिश्ता, इतना बड़े घर मा हमरे बिटिया के कबो मिले नाई। अब कब उनके घरे चले के बातचीत करे, बताओ जीजा, जब कहो तब हम चले के लिए तैयार है। अब्बे चलो साले साहब, अब्बे तुहे हम अपने गाड़ी पर बैठाए के ले चले के लिए तैयार है। लेकिन हे जीजा, हम्मे ई रिश्ता नहीं मंजूर है। हम अपने बिटिया के वह घर मा शादी नहीं करबे, दुई लड़का के बाप है उ। ए दुलहिन, समझे के कोशिश करो कि अपनी बिटिया के रिश्ता अपने घरे खुद चली के आया है। इतना दान दहेज, घर दुआर, सब कुछ संपन्न, इतना बढ़िया बियाह बिना दहेज के कहूँ मिले नहीं। कइ डारो अपनी बिटिया के बियाह। ए दुलहिन, हम नाई चाहित कि जैसे हमरे सब जने आपन गरीबी में हियाँ दिन काटा गए, वैसे अपने रीता बिटिया के गरीबी में हियाँ दिन कटे। सुबेरे कमाई के लाओ तो संझक बने, संझक कमाई के लाओ तो सुबेरे बनवा जाए। हम चाहित है कि हमरे सब दुख परेशानी झेलेन, लेकिन हमार रीता बिटिया जौने घरे जाए, सब गुण संपन्न रहे, कौनो चीज के कमी नाई रहे। दुलहिन, समझो, समझे के कोशिश करो अब। चलो ठीक है, जब हमरे रीता बिटिया के किस्मत में ही यह है, तो ठीक है हमहू का। ए रीता कम्मा, चिंता ना करो तू, जाए दो, एक दाईं घर द्वार देख के हमें पता कइ के आवे तो दियो। पता नहीं हमारी बिटिया राजी हुए कि नाहीं राजी हुए। अपने बिटिया से हम पूछेन पछोरेन नाहीं यह रिश्ता के। जा बेटवा, मिल के आओ, बातचीत कइ के आओ। चलो जीजा। ए दुलहिन, समझे के कोशिश करो। हमारे लड़का देखो ई केतना परेशान है, 15-20 बियाह हेरी डारिस, लेकिन कहूँ रिश्ता तय नाई भय। ई भगवान संजोग से अपने घरे रिश्ता पठइन है, और यह रिश्ता अपने बिटिया के नसीब महिया है दुलहिन, तो चिंता ना करो तू। लाओ यहीं चुप्पे खड़ी होई के सुनी तो का इनके सब जने बतुआत हिन। दीदी, रिश्ता इतना बढ़िया लइके आए हैं कि तुहसे का बताई। जैसे तू पतोह चाहत रहू, वैसे रिश्ता है। पढ़ी लिखी है, गुनी ढंगी है, संस्कारी है, खाना पीना बनावे, खेती खरिहानी के सारा काम धंधा, घर दुआर तहार सब सिरजी संभाल ले। बस एक कमी यह है दीदी कि गरीब बहुत है, दान दहेज न दे पइहैं। ये का हम पहिले तुसे कह दे रहन कि दान दहेज हमें एको पैसा नहीं चाही, न दान दहेज के हमें ललचिए है। बस हम यह चाहित है कि लड़की आवे, अच्छी रहे, हमारे घर दुआर सिरजे संभारे, दोनों लड़कियन का सिरजे संभारे, हमरे लड़के का देखभाल करे, बस इससे बढ़ के और कुछ नहीं चाही हमें। जान परत है कि लड़कियन पड़कियन कहिया खाने पीना नहीं मिलत रहा, के सिरजते संभरते नहीं रहा। ऐ सारा काम हम करत तो रहेन, बिना मतलब के बियाह गौन करे लागी हैं। ऐ सोचे रहेन हम कि बियाह गौन नहीं हुए, बेटे के बियाह गौन कई के पठई दियब, लड़का बाय अपने हिस्सा कूरम कई लियब, सारा धन दौलत, खेती बाड़ी, जगह जमीन, सारा प्रॉपर्टी सब हमरे होई जाए। है नहीं तो, लेकिन ई बुढ़ंचे बिना मतलब के बियाह करे लागी हैं। हैं, जेठान पेठानी लावे लागी हैं हम्मे खरती। हमका तो रिश्ता मंजूर है, लेकिन एक बार बहन जी अपने लड़िकौ से पूछ लियो। अंगनू बेटवा, तू का कहत हो? रिश्ता तो हमहू कहिया मंजूर है, लेकिन एक शर्त हमार है। कवन शर्त बेटवा? मांग जांच तक्को पैसा के न किहो। ए अम्मा, मांग जांच के तो कौनो बात नहीं है। तो फिर? ए मामा जी, हम यह कहा चाहित है और बाबूजी, आपसे हम यह कहा चाहित है कि हम शादी तो करा चाहित है, लेकिन अपने लिए पत्नी नहीं लावा चाहित है, अपने लड़कियन के महतारी लावा चाहित है। और हम यह चाहित है कि आपके लड़की शादी के पहले ऑपरेशन करवाई लिए, ताकि वह हमरे घरे आवे तो उनके लड़के बच्चे ना हुए, हमरे लड़कियन का अपन औलाद माने मोहाए। बाबूजी, बुरा ना मानो, हम यह चाहित है, काल का शादी कइ के ले आई, उन्हों के लड़के बच्चे होइ जाए, फिर हमरे लड़कन के साथ में वो सौतेला व्यवहार करे लगे, हमार लड़कन मारा फिरे बहेल्ला होइ जाए, फिर वो अपने लड़कन पर ध्यान दिए, तो यही खरती हम करीत है और हमें कौनो एकर इतराज नहीं है। बस यही लिए हम कहित है बाबूजी कि शादी कइ के वह हमरे घरे आवे और दिल से दोनों लड़कियन का हमरे वह अपनाई लिए, हमें अपनाई लिए, अपने पूरे घर परिवार का अपनाई लिए, हंसी खुशी से फिर हमार जिंदगी घर दोनों बस जाए। कल का उनके लड़के होइ जाए, फिर दोनों लड़के हमारी मेर होइ जइहैं बिन महतारी के, तो हमरे शादी के का फायदा है? अरे मैया रे मैया रे, दादा रे दादा, ई तो हमरे जेठ जी बड़े कमाल के निकरे, इतना धमाका वाला बात किहिन। चलो, जौन कहिन तौन बढ़िया किहिन, ई तो हमरे लिए फायदे है। कम से कम हमरे जेठानी जी के लड़िको पड़िका तो नहीं हुइहैं, यही लड़िका पड़िका महिया उन्हों का काम निपटी जाए, है नहीं तो नहीं यहू महिया वह हिस्सा बखरा बटवौती। और ई मेर कौन लड़की हमरे जेठ जी का मिले बियाह करे खरती कि शादी के पहले में आपन कोखि कुर्बान कइ दे, ऑपरेशन करवाई के आई जाए। अरे वाह, बहुत बढ़िया हमरे जेठ जी तो शर्त रखी दिहिन। अब देखी सुनी इनके बाबूजी के का राय है। अब देखो साले साहब, भांजा तो हमारी मेर शर्त रखी दिहिस। अब यह शर्त पर आपका काव मंजूर है, आपकी मलकिन का काव मंजूर है, आपकी बिटिया का काव मंजूर है? अब जौन आप सबका मंजूर होए भाई, वही हिसाब से तो रिश्ता होए पाए, नहीं तो अब नहीं होए पाए। अब हम काव करे आगे कह सकीत है? अब का बताई जीजा, आप तो हमारी स्थिति परिस्थिति सब कुछ जनते हो और हमारी स्थिति परिस्थिति के हिसाब से तो रिश्ता मंजूरे है हमें, लेकिन अभी चलिए अपने बिटिया से पूछी, हमारी बिटिया यह शर्त से मंजूर है कि नहीं मंजूर है। और ये बात अंगनुओ जी के भी कहब सही है कि काल का दूसरे के घर के लड़की शादीशुदा कइ के आई जाए जो, तो वहू के जब लड़के पड़िके होइ जइहैं, तब यह लड़कन के साथे सौतेला व्यवहार करे लागे। और अगर ओकरे लड़किन पड़िके जो नाई रहिहैं ई, तो ये नहीं कि लड़किन कहीं आपन लड़का माने, दिल से अपनाए, अच्छे से रहे। अगर हमारी बिटिया के सोच विचार संस्कार अच्छा होए, समझ, तो वहू के लिए हाँ है, नहीं तो फिर आगे देखा जाए का होत है। अब देख लिहो, अपने लड़की से बातचीत कइ के बतायो। अब हमार लड़के इतना बड़ा शर्त रख दिहिस, तब एकरे आगे अब हम का कह सकित है? अम्मा, अब हम कंपनी में ही जाइत ही, हमें लेट होत बा। हाँ बेटवा, जाओ। ठीक है, अब हमहू चलित हई। अगर अपने बिटिया से बातचीत करिहैं, इनके बिटिया का रिश्ता मंजूर होए, तो आगे फिर बात बढ़े। ठीक है, अच्छा जाओ, आगे जस बातचीत होए तो फोन कइ के बतायो। हमार मलकिनी नाई रिश्ता मनिहैं कि हमारी बिटिया शादी के पहले में अपन कोख उजार दिए, और रीता बिटिया हमार माने कि ना माने। अगर हमारी बिटिया समझदार होए ही, तो ये नहीं कि दोनों लड़कियन कहिया दिल से अपनाई ले और हंसी खुशी से रहे, और नहीं तो फिर आगे भगवान जाने का होए। अब चलो साले साहेब, बातचीत कइ लियो, जिस घर के सु सलाह होए, तिस फोन कइ के फिर हमें बतायो। लड़की के बाप काव सोचे होए, इतना बड़ा शर्त हमार अंगनू बेटवा रख दिहिस। ए सासू अम्मा, तुहें काव लागत है कि लड़किया और लड़की के माँ बाप और लड़की के महतारी ई रिश्ता मंजूर कइले, शादिन के पहले अपने बिटिया के कोख उजार दे? अब हम का बताई छोटका, हमरेन कुछ समझ में ही नाई आवत। कौन इस लड़की होए, शादी के पहले आपन कोख उजार दे और शादिन के पहले आपन ऑपरेशन करवाई के तो शादी कई के दूसरे के घर में आए? हमरे खुदे नाई समझ में आवत बा। हमार बेटवा इतना बड़ा शर्त धई दिहिस। कौन इस लड़की होए अम्मा कि शादी के पहले आपन ऑपरेशन करवाई के तो शादी कई के दूसरे के घरे आए कि जौने हमरे लड़के बच्चे न हुए? हर लड़की का शौक होत है, सपना होत है कि हमार घर सुखी संसार बसे, हमरो लड़के पड़के हुए, हमरो गोदी में ही खेले। आए सासू अम्मा? अब हम का बताई दुलहिन, फोन आई एक दो दिन में तो फिर पता चले। अरे सासू अम्मा, कवन जरूरी रहा जेठ जी का दूसर बियाह करे खरती? अरे संगीता रही, उनके बियाह गौन कई के उनके घरे पठई देतेन, लड़का रहा हम पाल पोस लेतेन, वहू तो नहीं भी बड़की जिज्जी कहिया भुलाए पाए, तो इतना कौन जरूरी रहा जबरदस्ती रिश्ता छोपे कहिया? कौन भरोसा तोहार है? तू तो पटीदार हुआ उनके ना। आज ही तू बनाई के उन्हें खाना दिए थे, उनके लड़किन का दिए थे हो, बिहान का ना दियो, तब वे का करिहैं? कहाँ से वे एक गिलास पानी पइहैं? अरे सासू अम्मा, जौन तहर मन कहे तवन करो। अरे हम तुहें समझावत रहेन कि इतना दुनिया केहू का उजाड़ के बियाह करे बिना कौन जरूरी रहा कि बियाह करते? खाना मिलते रहा, कपड़ा मिलते रहा, लड़का पड़िका का देखते रहेन, तो कौन जरूरी रहा दूसर हमरे छाती पे हर जेठान लावे का उन्हें? तुहें जवन करे के है, तवन तू आपन काम करो, और ज्यादा तू हमार माई बने के कोशिश ना करो। मने हमार लड़िका होई, बिहान का बुढ़ाई जाए, बिटिया ओकरे घरे चली जाए, तो केउ ओका एक गिलास पानी दे? वहू का तो जरूरी है, परिवार के नहीं तो जरूरी है। अभी सारी उमर हमरे लड़िका के परी है।